चली देखी तो बूढ़ा कुल का धइले आए हैं, चार चार बोरा लादे हैं, कहत हैं ना भाई दुई बोरा और देबई। खोल के देख लेई घपर घपर त। सोचत ही थोड़ के निकाल लेई एमन से। हमें बहकाए दिहिन, कहिन एक बोरा देबई, एक बोरा खाली लाई देहे हैं। जवन गट्ठी मारे बुढ़िया, पगहा ऐसे एकदम छुटता ही नहीं है। ई राम रे राम, बड़ा वजन भी के। अरे बाप रे बाप, गट्टा मंगाए लिहिन। कहिए से हमार खाए के मन कहत रहत, गट्टा नाय मंगाइन। बिटियन बिदे गट्टा मंगाए लिहे हैं। इतनी बड़ी गठरी अलग से का बान्हे बा मनी? हमरे चोरी चोरी कन्नी क्या का कुल बान्हिने आए हैं। का बा, समझे नहीं आवता। ओ, ई त ढूंढा हवई। का रे? का करत है तैं? का हुआ? देखत कैसन ही। माई कुल गठरिये बान्हे रही त तैं खोल दे है। देखत ही ना, कौनो चीज कमी न होए दीदी के हमरे। कैसन गट्टवा बहरे दे दे, इन्हें डलबे का? डालब। ओके का छोड़त हऊ? कहो का जरूरत बा इतना कुल दे के? आँख होइ गई तोहरे? का भा, बिटिया हइन ने? बिटिया हइन। अरे बहिन हमार हऊ, तोहे का दिक्कत होत बा? तोहार बहिने त हमार घर ही बर्बाद छोड़ा करता। जिन, चिक्की उक्की होए। चिक्की होए। देखी रची, हमरे चोरी चोरी का का भर देहे हइन, हमें पता, ई कैसे बान्हे हइन, हमें समझे में नाहीं आवता। भले ना खुलत बा, रहे दे, धर बोरिया में। जाई हम, लेट होत बा, और अबहीं दिन डूब जाए, कब लौटब हम? बोरिया में ना आवे। चार चार बोरिया इतना दे के का जरूरत बा? ई टिफिनो दे के का जरूरत बा, उन्हें बतावा? ई कुल का जरूरत बा दे के? उनकर बेटवा एमन खाना खाए, दे देता ही टिफिने। ला देता काहे ना? बहिन हमार हऊ, जरत तोहार का बा? हाँ, बहिन। एक चीज कोनो जुटाई दिहू हक, ला बूढ़ा इहउ दाल अपने बहिनिया कह देवा करा रच के जिभिये बटोरे रहा करई ने। उ कहे से काई है, ये दे दे हमें। हाँ, दे दे हमें। कहे से है ये? काले फोन कर का तहीं लेड़ुआ घरे वाला बांध दिउ, बजारे के नाई नगद लागत। या चापत है जवन भरा। जिगरे जरत है, नहीं से हमार घर ही बर्बाद कइने आवत हइन। हला जल्दी। गट्टवा का भर देता है? खाली चुरुआ लइया और ढुंढवा लेड़ुआ लइया का? गट्टा महंग बना जा। धर। हाँ, धर। चला तब हमहू बताउब ना। करवा चौथ में तो ना इतना खर्चा करता हमरी दैया। का लेबू करवा चौथ में? का लेबू? का लेबू? एक दिन ठेला आइब, नमकीन खियावा हमें। चल तू नमकीन खियाई दे तोहें, नमकीन खाबे। हमें जाए के लेट होता तब हम तोहें ठेला दिखाना है, नमकीन खाबो। एका ला बांधा। हला ला बांध के जल्दी से दे। एके और बोरिया माई ली मैया रही ना लिया क्या? अब एक बोरिया और बा। हाँ, अब एक बोरिया और बा। पता न का माई तिल्ली उल्ली वाला बांधे बा। आग लगे, तिल्ली उल्ली न जाए, समझा? हमरे नैहरे से आए रहा उ। हमरे नैहरे वाला सामान उठा उठा तोहर माई कुल दई ना आवत हइन बिटियन के। ए, थोर के निकालिन लिहिन त का बा? काहे निकाल लेही? हमार माई इतना मेहनत से भेजे बा। त गचर गचर लड़े बिना चली आऊ है, और जब हम कतौ जाए लागे तब तू लड़े चली आवत हू। बनवाई दे हो तू अच्छे से कि इहे इहे दे। काहे हम बनवाई दे? केहू अपन घरे के सामान देत का दूसरे के? तब का करे, झांका चली आऊ कि का देहे अही? झांकब ना, ये घरे पतोहू है, मार हक बनत है। बनवावे ना आईबू, देखे चली आईबू। जुल्फी रख ले हैं। हाँ। सब रहे टीप के उठ ले हैं, हट जा। वही जुल्फी पे तो आई है, तो हूँ घायल होई के। घायल होई के। हला ला, लग जा। लग जा। ये गाड़ी ना दिहन कि आज अपने बहिनी के पहुँचाए पाई हम खिचड़ी। साइकिल समय ले जाए को था, और कहीं वो जुल्फिया में आई हैं। जुल्फिया पाई। दहेज लेबा? दहेज लेबा। तोरे ही डढ़िया पे दे देतन का हमार बाबू दहेज? ना, तोरे थोबड़वा पे ले। ले। चापल पहले हुरी ले तू। लेबू तो हम हुरबू। हाँ, हम ना लेब। हमारे नैहरे के चीज खाए खाए कुल हगी। घरे एक बनाना तोहरे नैहरे का। हमरे घरे माई बाने रही। हम अबे पउबे ना आइ के है, उठाइ के सरकाइ दीने नहीं तब से। तोहे बिना नाई बान्हा रहा, बान्हा रहा बहिनिन के दे बिना। दे बिना। अबे फुआ त हमरे नैहरे से काल हमार भैया लिया रहे, तू का करे दे दीहिन? एमन नाई उहीं बान्हत हइन, उहीं जाके बूढ़ा से निपट ले। हाँ, निपट ले। अब अब तोहे ठेला पे का खाबू खियाई दे, हम जाई। हम ना खाब, रह तू कुछ, जा। हम ना खाब। हाँ, हम कुछ ना खाब। जिन खा। रह दे, हला, ले जा। काव लेके जाई? लेके जा, तब कूदा है यार। जा साइकिलिया लियावा लादी। रची कहे जा, हमरे माई देखिया बा त नाई गया, बहिनी बिदा दौड़ा जाता है। तोहार माई रोज टांग पसार बीमार भे रही, तो रोज हम दौड़ा रहब का? दौड़ा रहब। तोहरे बहिनी के। एक बोरिया लाई देता ही न, ला। ले जा, दई तोरे इतना ही आँख होत अगर, त अच्छे से चार दिन पहिले जैसे माई लपटियान में जुटवत रोज एक एक चीज, मेला जाए जाए, दुकाने जाए जाए, घरे गरमाए गरमाए गुड़ बान्हत कराही में, त एक तोहूँ गोलिवाई दे होतू, तब तनी देखतू का का दिही। जब हमरे घरे से आवत त हम का करे गोलियाई देई? हमें बिना त आवत ना। कितना आई बा? कितना आई बा? कितना आई बा? तोहरी के ना घरे उठाई दई दई हमार माई। तबई, तबई गणिये जरत बा। इतना कहा खिचड़ी के बहाना बा, वो तो वैसे देथिन कुल उठाई उठाई। छोटकी ननद त हमार और ललचई तनिस खिचड़ी का देते त आ, ले बोरिया तैयार होइ गई। लेके आए हम। लेके आए। बतावत हूँ। ले। इहो ले जा एक बार। ले जाता ना, हम तक आता ही जेसीबी लिए घरे उठवाई ले। ये बालू धरब ले जे दुई बोरिया दइया बा। जेसीबी का बोलाई? तोहरे बहिनी के ना, अगर हम बलुओ दे देई ना, उहो ले ले, इतनी ललचही बाई ना। तो जेसीबी क्या बोलाई? हम तो सोचत हई लाद दे, तोहू चला छोड़े अब बहिनी की हमरे। नहीं चले। हाँ। हम का करे जाबई? ओइसे जीजा मिलौले ही। पूछत हिन का? हमें कहिए पूछिन है, भौजी तू आई जा। वही अपने भाई पूछे, जैसे उनकर पेट भरत है। अरे तोहार करतबू वो पूछे लायक, तोहे पूछे? एक कई जने के दीदी के बोलाई लेथिन, जानत है, उन्हों हमें खूब देथिन ना, उनकर बेटवा बिटिया कपड़ा कुपड़ी ले जाथिन, तो नहीं वो बोलाई लेही। तो उनकरे पैसा बा, यही नाते बोला लेथिन, तोहरे का बा? तोहरे का बा? पैसा ही वाले, पैसा वाले के पूछत हन, तोहे पूछे ना। चलो तब ठीक बा, अच्छी बात बा ना, जा। ठीक बा। हमसे तई लड़ा जिन कर, कतौ जावा आवा करी। ना बा गुस्सा लगे ना, आजो न ले जाब खिचड़ी। ना ले जाबा त हमरे मन खोई जाए, हम त कहत ही जिन ले जा। तब तो हम आजे ही ले जाब, काले खिचड़ी हो, त्योहार दिन हम थोड़ी ले जाब खिचड़ी। हाँ, एका बिना कूदा हन। कूदा हन। साइकिल से लेके जा, गाड़ी कैले। उ त कहीं लेबै, फोनवा लगाए रहे, लेकिन उ कतौ और लइए बाटे खिचड़ी पहुँचावे, ई करे सजवा जेब में लाए। पैसा ही नहीं ने। बड़का है। चला, अब बात कही दे, उ गरीब त हम हबई के, पैसा इतना ही रहत त कौन बतिये रही। तब जा ना, ससुरारी के बगल का कूदत है। तो कुल जा, हमरे कुछ लियावा, खाए पी। आगे दे दे भाई, खाए लेबा। जना ससुरारी जा, त जा हमरे नैहरे वैसे कुरई दिए, जा ना। का कुरई देब, उहे बताओ, कुरई देब, तू लड़ा जिन करे के चाहे जिन, का कुरई देब, बताओ। कुरई देबा? तू जौन कहा, उहे, उहे छोड़, चला जाम ना। हे, निचवा वाले बोरवा में कुल माल बा, जा ना। ले जे धीरे से हमरे नैहरे कुरई दिए। जौने माल बुहे कुरई देब, लइए रह देब ना, का नाही लाई, हमरे ये बह भाई बा। ई वाला कुरई में लेड़ुआ बा, ढूंढी बा, चिक्की गट्टा। उतना हम खरीद के दे दे, भवानी बहनिया के यहाँ जाए दे, जानू? हाँ, जाए दे। पहुँचाए के आई, टेंशन जिन ले तू। फोन के ये माई साड़ी देहे बाटे, ई ना देखू का? अरे मोरे माई। इहे बहनिया के देहे के बा, सड़िया। ई साड़ी ना जाए, ई ना जाए। चल हम देता ही ना। अरे इहे माई निकाले। अरे बुढ़ना माई ई दे दीन, कहिए समेका मांगत रहे, हमें ना दीन। और बिटिया के दानी उठाए के दे दीन, अब हमार करेजा ना फड़फड़ाए। हम झूठवा एके दिखाई दे सड़िया, धीरे से ले चल दे। ई का कहे? हम कहत हई अच्छा कहे तोहे दिखाई दे सड़िया। तब सही है, दिखाई दी है, नहीं बूढ़ा दई ना उतीन। हाँ, नहीं दई। उन्हें क्या होता, पहिनबे के एक साड़ी दे दीन गठियाई के। लेकिन हम छुए तनी से, हम ई कहत रहे ना, ई सड़िया बहुत नगद थोड़ी न बा, ई तोहे ले आए ना आए बाटे। जात बहनिए के ले जाता ही, और तीन बोरिया की एक खिचड़ी नान के बाटे, एक के बहिन हमरे, ऊ न दे देबे त का दे देबे, एक के साड़ी उस गई अब। हाँ, सोचता हम बहक जाब का? आवा दे देबे। एक बा हम अपने ही नैहरे से पाए रहे, जौन 300 वाली उ ले जे ना। अच्छा, तू जा लेके आवा, तब से हम साइकिल वाइकिल लिया के लादी खिचड़ी है। चल, जा, ठीक बा। जा लेके आवा। लादत रहा। हम लादत है, तू आवत जा। ही ना। अरे, गिरियावा जिन, जा, हाँ, जा। हाँ, लादत। हम जाए साइकिल ले ले तनी। हाँ, हाँ। अरे राम रे राम, साइकिलिए पे लादे के बा भाई, हमारे पता न कहिए गाड़ी आटे। ससुरारी से पाए रहा होई त अगर बियाहे में दहेज में गाड़ी, त आज ई दिन न देखे के पड़त। बड़ा वजन बस सही कहत रही मेरे को माई, पता न का का दे देब, गिरत एहर ओहर। ई तो लाई हव, एके ऐसे ही धई लेत ही। उहो बहुत वजन बा। एक काम करी, एके अबे रह दे, यही धई ले। चले के ससुरारी आज मजा आए, बहिनी के यहाँ से लौटानी जा एकदम ठाट से। कहाँ गऊ हो? हाँ, आवत हिया। अरे आवा जल्दी से। या, ल, एसी नगद साड़ी मिले। इहे साड़ी देबू हमरे बहिनी के? का भत के था के, मतलब के कैसन कम बा? यही दिक्कत कह दिए। तब से वही कौन बड़ी नगद अहिन थोपका इस मोहल्ले के। अच्छा बोला जी, नेखे झोला झोला में दे, अच्छा हिम ना आई दे। हिम परसलवा वाली सड़िए रही ने। हाँ। हिम ना नहीं मनई देखे कहीं हाथवा में साड़ी मिल जाता। उनका कह दिया ऑनलाइन मंगाए के तहार भौजी दे रही। चला ठीक बा, उ तो केथा लाए बा सड़िए देखते ही। निक बा। और सुना, का? ई वाला बोरवा हमरे नैहरे गिरा दी है। चला, ठीक बा। जातई कि जाबा कि पहिले बहिनी औरे जाबा? नाही, हम सोचत हई पहिले बहिनिया के हियाँ। अरे नाही, नाही, उनकरे हियाँ जाबा त लौटई देही। जैसे बहिनिया के हियाँ से लौटा आई। पहिले ससुरारी होया, अउ अच्छे से तोहार खातिरदरियो होइ जाए, बीच वाला गिराई दिया, ओकरे बाद लइके जातन बहिनी औरे। हम तो सोचे रहे चलब लौटानी आइब सड़ुआइन दिखाए। जाना? जब रहते हैं, आए। जैसे तोहार ससुरारी में बहुत इज्जत हो। लेकिन हम का सोचे रहे, इतना कुल लादे फाने, पहिले बहिनिया के यहाँ चला जाई, ओकरे बाद वहाँ ससुररिया लौटानी एक काम की, हर रस्तवा में हमरे भैया के दुकान पर है, तू ही गिराए। अरे नाही, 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 हम ठीक बाटे, चला जाब घर आन हो। हाँ। सड़ुआइनिया से कैसे मिले? चला। हाँ, ठीक बाटे, जाई हम, आराम से रहू। जौन ठेला चाहे लाइके खाई लू। हाँ, और उ अपने दोस्तवन भेज दिहे, सब्जी वब्जी लिए आवे, बिदा आई जाई। नाही, हम सजवे लौट आइब, सब्जी वब्जी लेके आइब, टेंशन जिन लू। और तू बनइबे जिन कु, रोटी भात बनाए के सोई जाऊ, हम आइब सब्जी बनाइ ले। वाह, क्या बात है। चला सैया, आराम से जाया। जाओ और आराम से रहू। हाँ, आराम जाई? से, जा। चला, जय हो। जा सैया, जा। अरे सड़िया कहाँ ले जाता हो? भाई रे, ऐसे जिन मारे। चल। गिर जाए। ना गिरे, हम जात ही। चल, जा, निके निके जाया। ठीक बा। नैहरवा हमरे गिराए दिहे एक्के बोरवा। जा।